तोहार और अम्मा का अगर ना सेवा करे तो फिर हमें का कहा जा? सेवा करे ना करे, पतोह वाली तो हो जाए कम कम एक तो। हाँ, सबेरे बाबू हमरे फाउल होइ गए रहे यार। इतना बड़ा बड़ा पावा जाए मच्छरा। हाँ। तो लइ जा अपने बाप पे ला, खुदा ठंडा दी। बगलिया जोन गड़हिया। चुप, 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 चुप। कहीं तो ढेरी बोरे देतो। काहे तोरे बाप का गड़हिया का आई? के कहिए रे? गाँव समाजी गड़हिया। के कहे? आए होई, इनके ई तलौना डाल दे होई, जहाँ सब ओकर जी मर। पेला, अरे यार, देख के पेला यार, देख के पेला यार। अरे, अरे, तो नहीं मारे भैया। नहीं, तो नहीं मारे, हम लड़के समझा दी। नहीं तो तगड़े मारे भाई, भाग जाए, दवाई ववाई करवाई। पता नहीं सार कहाँ चला गए बाटे, हम परेशान है बुढ़ापा। का बे, कहाँ गए रहे? अरे बाबू, कहीं गए रहे, वही कह दिया कर। यहाँ आऊ बे। अरे आवत है बाबू, का भा? तोहका कुछ समझ नहीं आवत बाटे, का करे के बा, का नहीं, त जहाँ होत ऐसे आवारागर्दी त टहरत घूमत अरे रहते। घूमत ना है रे बाबू, हाँ? तई वहू के चला गए रहे। बात वही ठैया करे, का रहा त मत होके, हर वक्त त टहरते ही रहत है, हाँ? अब तनी के अब मान ला जवान होइ गया है, तब घूमी टहल लेते हैं, तब का? ससुर जी का ऐसे कुछ टहरत रहा बे, घर गिरस्ती कुछ बाटे तोरे बाप। अरे ठीक है, देख ले बाबू, अबे तू तो जिंदा है यहाँ। अरे अबे जियत रहे तो का, कबे करब जियत रहब तो? अरे चला ठीक है, अब देख ले भाई। बियाह शादी बियाह हो गया, का बे बबुए करे सब देखत है। बतावा तोरे कुछ समझ में आवत बाटे कि हमका का करे के बाटे? अब का बताए बाबू, का समझ में? अब सबेरे जवान हो गया बेटवा, कम कम नहीं बात, खेती बाड़ी देखा, घर दुआर देखा, गाय भैंस देखा। चला ठीक है, जो काम हाँ। बचा है, चल ठीक कर ले। भगवान चला सोचत बताओ है कि फिर का बताई हम। सोचत है कि अगले साल हम तोहका शादी बियाह कर दे, हम छुट्टी पाई। नहीं बाबू, बियाह तबे जिन कर, ताई कबे घूम टहल ले गया, जा। माई को तोरे परेशानी होत बा, खाना पीना बनवे माँ। हाँ, बतिया ठीक है यार। और तू कहा था बस ये दुआरे, वो दुआरे सारा दिन टहरा। और तोहका कुछ तो करे घर के बा नहीं। चला ठीक है, बिगड़ जाता है, चला ठीक है। बिगड़े वाला कमाई करत बाटे, अब कहता बिगड़ जाता। अब ना घूमा बाबू। हाँ। चला ठीक है, खेती बाड़ी संभाल लेते हैं, लेकिन बियाहवा बे जिन करया। नहीं, बियाह तो होई। नहीं, बियाहवा जिन करया। तब तक तू लाइन पे हो गया ना। लेकिन अबे देखा, अगर बियाह कर देबे, दुल्हन के ऊपर कोनो भरोसा नहीं है, कैसे आवे, कैसे नहीं, और तोहार और अम्मा का अगर ना सेवा करे तो फिर हमें का कहा जा? सेवा करे ना करे, पतोह वाली तो हो जाए कम कम, एक को पतोह अबे नहीं बहन हमरे को। आरी बगत देखा सब पतोह आ गई। अबे तीने जने है, आ गई पतोह, तीन चार ठी गदेल हो जाए, फिर हमका तू डांटे लगबा। का तो सारे इतना काय पैदा कर गया? दाढ़ी बेटवा ले आ, नहीं तो ऐसे जिंदगी में का हुआ कि ऐसे करम धरब हम। चला ठीक है, हमका का करे का? तू लइ आवा पतोह, सारे तीन चार ठी नहीं, आठ नौ ठी पैदा हो जाई है। आज से तोका घर से जाए के नहीं बा कतो, जिम्मेदारी तोरे पर एक बात है। चला ठीक है बाबू। हाँ, और तोका कुछ करे के धरे के नहीं, बस ये घर में रहा तू अब। चला ठीक है, लेकिन तनी देरी खातिर घूम टहल तो ले दे। तनी तनी का बात है? चला भाई ना जाबा। हाँ? ये तो कह कह के मारे नाश कर दिया तू। चला भाई ना जाबा। अब कहाँ हाँ, ये बात तो कतई नहीं जाए बात। चला ठीक है, ना जाबा। चला ये घर में बैठा। चला ठीक है बाबू, अब चलते घर में बैठे, अब ना जा। अब देखा घरवा का करत का नहीं, हम तो आए अपने राम मड़ैया मा, हमसे लेना देना का बाटे। No, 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 no. यार, बनारसिया कहे चला उकैतिया, आवत है, अबे अउबे नहीं भवा, आवे तो बताए। का है यार, सनकी मटकी मारत रहे यार, का बतिया यार? कहा तही? हाँ। मछरी मारे चलई बाटे। का यार, आज सबेरे मालूम है? हाँ, आज बोला। सबेरे बाबू हमरे फाउल होइ गए रहे यार, आज सबेरे पेलते न हमका। अगर मछरी मारे चलब तो समझ ला कि हमका एक जो प्लान पेली है कि हम ही जाना फिर। एक काम करा। हाँ। चला पहले मछरी मार लेवा जाए। हाँ। इतना बड़ा बड़ा पावा जाए मछरा। हाँ। तो लइ जा अपने बाप पे ला, खुदा ठंडा दी। यो बतिया ठीक कहा था, जब इतनी बड़ी मछरी पाई है, ठंडा जाई ऑटोमेटिक। हाँ। आहे कि नाही? अरे यहाँ यार, ऐसे छौंकारत नहीं है यार। नाही। हाँ यार। चल देखी, चल। चल। चल देखी तू, चल। चल भैया, मछरी मार के आवा जाए, आज फ्राई किया जाए, खावा जाए, दोनों जने पाउच उच मंगावा गावा जाए। हाँ, हाँ, सही कहा था, सही कहा था, बिल्कुल, बिल्कुल। वो बड़कई, बड़कई मारायु कहा है? हाँ, छोटकई ना मारब यार। ए भाई, बड़कई ना मारबे, बाबू पेलबो। ले आगा यार। हाँ। बस, बस, बस। अगर बड़कई ना मारबे, तो बाबू पेलबो करिहैं आज। अरे, जो समझ ले। पियउबे पियउबे ठंडा जइहैं खुदा यार। चल जल्दी, ए, देखत की चले ना है तो ससुरी कही तो बड़ा यार झील झंकार यार। हम देखे नहीं रे गढ़ैया, तू देखे हा का यार? हाँ यार, इहे तो आ। चल। बहुत बड़ी बड़ी मछरी है, वही पेला जाइए। बहाई? बहावा यार। अरे पहले जो कन्हो पाए का उतरबे तो। वाह देखा वाह, आहे बड़वार यहाँ बे। ओह! वाह, वाह। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। लुकारत यहाँ है? कहा तही? हाँ। ये मछरिया बताई कहाँ से आए से? हाँ। बगलिया जोन गड़हिया। चुप, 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 चुप। कहीं तढ़ेरी बोरे देतो। वाह सारे बोल दे है सारे, कुछ तो आ जाए। अरे दुपकारत या जब बोले लगत है तो बे उही में फिर बैठ जात है। अच्छा। कहीं मारे दे। ले पकड़ते हैं गुटका उटका खाई तो। ऐसे पकड़े। हाँ। इतनी बड़ी मछरी मिल जाई। चुप, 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 चुप। आ देख, लुपुर लुपुर करत जा है। देसी मछरिया अटे कि विदेशी मछरिया अटे? अरे यार, चुप रहा यार, नहीं आज बाबू पेलबो करिहैं यार, तू बोल बोल के यार मछरियो नहीं मारे देता है यार। टेंशन नहीं ले। हमका बहुत बड़ी टेंशन आ गा, मछरी ना मार पाए। हाँ। एक तो चोराए तो घरे से आए हैं। हाँ, हाँ। आज पेलबो करिहैं, आज पेलाई होई। तो हाथ कैसे न कैसे पेलाई होई यार? तो हाथ पेलाई ना होई। हमरे बाबू सबेरे न उखड़ गए रहन, फाउल होई गए रहन, कहीं घूमे चला गए और चोरा के आए हैं मछरी मारे, तो आज तो अगर मछरी ना लाई गए तो आज तो हम आए। कटिया से ना फंसिए बुजरी, जलिया के खबरे लाए। यो बात ठीक है, चुप रहो, अच्छा चुप रहो, पहले चुप रहो। ये खाए दे बताई। आऊ चला, अगवा कइके देख लेवा जाए। अरे देखबे, ये कुल कहूँ तू काट के चला जात होई। अरे कहा तही? हाँ। इतना बरसात भय। एको दिन देखे आया है? यार, अतरे भीतरे तो आवत रहे, 5 सलिया टूट गया रहन ताई के। तो? त नरेगा लगा के बनवावा गए है। तो मान ला कहूँ मछरी उछरी निकर के यह तालाब चली जाता हो। अरे यार, हुमाई चली गई हुई है, तो जइहैं तो हमरे हुमाई। हाँ। हमारे के बदली हुमाई से मरवा लियो जाई, हम मरवा लियो जाई, हुमाई का दिक्कत ये है? हाँ, तो कहाँ से बगलिए? हर जगह मरौते रह भाई से। अब का करबे? अब भाई कुछ न कुछ करे ही पड़ी। चला ठीक है, कि देखत रहवा करा। चला देखा जाता ही। ए, वह दू ठी बैठी है, देख कौन है, देख, देख। हाँ, मछली यार, बात है ना? घमवा में। करे कौन निउरियान बैठ गया हुआ? करे। आवत है, आवत है, छिनरऊ कहे। उरिया, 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 निकर। निकर, निकर, तोरी जय रहीन में। हम सबे कब से हियाँ परेशान है, हम ही चला तो भाई करा। आ, जल्दी आ, जल्दी आ। नहीं, कुछ ना है, बनारसी। करे। कर। उठ। मछरी मारत गया। करे। अरे रुका रहो बे, पहले करिहाव ना सीधा करे दे, मछरी मारा था, एको मारे मछरी। अरे तोहरे गाड़ी को हम बोकला निकोल ले, कहिया सोच करबू। चुप रहो, समझियो? चुप रहो, मछरी। काहे तोरे बाप का गड़ही या काई? के कहिए बे? गाँव समाजी गड़ही या? के कहे तो से गाँव समाजी? हम कहा? के कहे से? हम काहे? जानता भाई करा? हाँ। ये सारे दिखा था, मारे वाला जुगाड़ सुगाड़ लेके आए रहन। सारे पूरी व्यवस्था के साथ आए रहे। उठा पिलर, पिलर, उठा सारे। अरे तो धीरे में पेला, ये तोरा पेला तहा। सारे मछरी तो मारे आए रहे। तो काहे मारता मछरी? अरे तोहे में चोरी उकर दिया है, तोरे बाप का चलावा। अरे पेल दे, अरे। ज्यादा बोले तो। चल, चल। क्या गाड़ी बढ़िया? अबे, अबे, अबे तो लगाओ। चल भाग, चल भाग, चल भाग, चल, चल। चल बे, भाग, चल, चल। जानता हो, भैया है ना? कटिया पर के सारे ले चला, वहीं खोस दे, मड़हिया। सारे को बकबकाए दा, कुल मिला के। आए होई, इनके ई तलौना में डाल दे होई, जहाँ सब ओकर दे मरी। अब भाई सारे पेला भी डंडा के भा सारी। का कहे? का कहे? का कहे का? ये बता जब जहाँ मर जाएंगे। का कहे? का कहे? का कहे का? कहाँ डाउजे? जा, पेला, पेला, अरे, के पेला यार, देख के पेला यार। अरे, अरे, वैसन हाथ के हाथ डाल दे, हाँ? सारे को जियाए, हाँ? मतलब मछली मारती है। पहले फेंक अबे तू कहाँ जा कि अब तू आज तो सारे का नहीं दिखाया जिन, ठीक है? हटा दे। नहीं तो होका तो मार, मार सारे। सारे हमरे तो, सारे। अरे हटा दे। हाथ तो बे ना बे। हाँ? हाँ, तो सारे कटिया पड़ गया था। सारे हमसे इतना मेहनत करते हैं ससुर। तोरे बाप का गड़हिया, तोरे बाप का गड़हिया। जा डूबे। तोरे बाप का गड़हिया। अरे सारे लड़ता बहुत। तोरे बाप का गड़हिया। लड़ती बहुत है। उठ, उठ, उठ। अबे तोरे बाप का गड़हिया। अगर आप उठाने सारे तो जान ले ठीक है नहीं है। अरे सारे एक काम कर। जबरदस्ती कर दिया। तोरे बाप का गड़हिया। तोरे बाप के बे। बस, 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 गाँव समाज। ये गाँव समाज। सुना पार्टनर, ये सारे आज से दिखाया जिन, ये ठीक बा। कहाँ जा, हटा जी। हट, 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 हट। जा, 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 रुक जा, जा बे। जा, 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 जा। भाई, हम आऊ मारब ना। कैसे मर जाबे? अबे, बुढ़रा मछरी मरबा। कब है? ई पे ना। दोनों लपियाई जा। बस, भाग। और कहा तही? हाँ? ऊ जात ही, झंगरू के बेटवा आ, एक खियाटा आ रहा है। छोटका के बड़का? बड़का आ साला। अच्छा। ओकरे घरे पहिले से है देहा सारी के। ओकरे बाप से बताओ जात बताई देहा। और चलते ही हमहू देख रेख करत रहब सुबह शाम, तू तलाव देखा। ठीक है। चलते ही पहले ओकरे बाप से जा, और ओके बताओ। और ना मानी, तो अब की बार जान के हम ये डाल देब। हाँ, बिल्कुल। राम का मर्जी, इतनी मोट मोट अपने में बाटिन ससुरी। ये सारे परस यहाँ यार। अरे परस जाबे करी हैं। चला ठीक है, जैसे भी होई हम देखत ही। चला। तोरे चलता सारे पेला गा है हम, नाही तो हम आइत ना मछरी मारे, और आज बबुओ पेली हैं हमका। इनका सारे के हम देख ले, देख ले भाई, इनका देख ले हम। चली गुटखा खा ली तो जाई ओकरे बाप के लगे बताई। भैया भाई गुटखा दे यार। कै रुपया का है? 20 रुपया का? ले यार भाई। चल तो भैया फिर, हाँ? और काका? भैया, जयराम जी की। जयराम? अरे, तोहरे लगे उधर है। का बताओ भैया, का बात है? कैसे आया? आए बरे कि पहला काम अपने लड़के समझाए ले। कहा भा भैया? कहा भा लड़का, कहा करे थे? मछरी जियाए ही। हाँ। अपने बरे जियाए ही, हम धंधा करे बरे की। ठीक। इनका हम खाए बरे जियाए ही। अरे ठीक बा, अपने बरे जियाए भैया, कहा भा करे? ए ससुर जाए के हमरे तालाब में सब मछरी मार लिया होता है। भैया लड़का तो अबे हमरे घर में बाटे, अबे खुदे कह के आया, दुकाने पे आया, कह के गुटखा उटखा ले। काका, हम झूठ बोलत है तो का? नहीं, हम तो नहीं कहते तू झूठ बोले, मतलब, लड़का अबे घरे पर रहा हमार। और एक चीज सुन ले। हाँ। मछरी और मारे मरवाई बहन। ठीक। और का कह के यहाँ जानता है? हाँ, हाँ। कहें तोरे तालाब हम जहर डाल दे रहे। अच्छा। हमका पेला मारू नहीं है, जहर, जहर, अरे जहर नहीं डाल। भैया, लड़ाई झगड़ा ना करे के, हम लोग जाते, हम देखा समझाओ उनका ना। अच्छा काका, जैसे दूसरे को डाल जहरवा। हाँ। तेरे ही नाम से सुखाई। तेरे लागी तो बिल। कब पेला में का करा बतावा? नहीं, नहीं, लड़ाई झगड़ा पे जिन जी करा भैया, देखा तो हम जाते समझाओ ओका। अबे ओका हम घरे कह के आए यहाँ दुकानी पर। हमारे वही, मारे तो भेजे। तगड़े तो नहीं मारे भैया? नहीं, तगड़े नहीं मारे, हम लड़के समझा दिए। नहीं तो तगड़े मारे और भाग जाए, दवाई ववाई करवाई। नहीं, उतना तगड़े नहीं मारे काका। चला ठीक बा, मारे धीरे से मारे। हाँ। ठीक। लेकिन आइंदा उनका समझा दे। जाते हम जरूर उनका बताए कि इतना नालायक लड़का निकल के बा हमार, अबे घरे में कह के आवत है मोर भैया। वही कहा थे काका, हाँ? इनका समझा दे, हम तालाब में यहाँ दुकानी आवत, घरे में तोरे गढ़े में कूद गया। हाँ, दू ठे, एक और कान कौन लिया घर का के का? अरे मोर भैया, लड़का तो है ना, लड़का कोनो को तलिया रहा हूँ ये। उनहु पेले हैं, दोनों ने पेले हैं। मुला करे रे नहीं मारे मोर भैया, नहीं चली दवाई करावे को। अब चाहत अब तू जाना होगा। चल, अब देखा, ठीक बाटे। अब चल तो अब हम भले बताई दिया, वहीं हम जाए, ठोकी तो उनका। उनका समझा दिया, दोबारा यहीं तालाब में बस। चला, ठीक बा, ठीक बा। जहर अगर पड़ा हो तालाब में, यार, अच्छी बात होई नहीं। अरे नहीं भैया, ऐसी बात नहीं, बस कुछ न करी, बस कहीं दे हुए मारत हाँ, पीटत नहीं, तू भोग दे ना, हमका का अरे, वो हम जानत है खुदे भैया, कोनो बात नहीं। ठीक है, हम चलते हैं, हाँ। हम चलते समझाओ उनका। ठीक है काका। हाँ, हाँ। चल देख। भैया। बहुत सारा नालायक लड़का निकल गयो बाटे। आज उनके हाथ जोड़ दिया तोरे।